बप्पा, हम जाइत है घरे, हमरे घाम लागत है। इही जुनिया तोरे घाम लागै लाग? अरे थोरे कै परिश्रम कर तब फल मिली, लेकिन हम्मे फल के जरूरत नाई, फलानी के है। तो फलानी हम तुहका कहाँ से लाई के दी? फलानी के चक्कर में किसी दिन कुटाई जाबो ढंग से। लोग प्यार से जारता बदनाम सलाई बा, लोग प्यार से जारता बदनाम सलाई बा। दुनिया के है भैया इहे सच्चाई बा, लोग प्यार से जारता बदनाम सलाई बा। आम कैसे दिहो? तौल के। अरे हमार कहे का मतलब का भाव दियत हौ? भाव दियत ही लड़की, हम तो लड़िका हुई। आम बेचत हौ? नाही, खरबूजा। ई तो एक नंबर के हौल है, मने देखात नाई है तोहरे। कई रुपया किलो है? 80 रुपया किलो। अरे 80 कहाँ है बे, 40 रुपया किलो, 40। अरे बड़के बप्पा, 50 रुपया किलो तो खरीद परा है, 40 में बेचबो तो कैसे परता आई? अरे तै समझते नाई, अबहीं नवा नवा दुकान है, ग्राहक बनावे दे यार। तो पुरान हुअत हुअत तो भरतिये साफ होइ जाई जब तक। तबै तो हम कही कि बड़के बप्पा कौनो बिजनेस में सक्सेस काहे नाई हुअत है, कुल मा घाटा लाग जात है अनके। ऐसा है, ढेर ज्ञानी ना बन, घाटा हुअत है चोरे के। अब हम जानेन तोहार दुकान काहे घाटा में चली जात है। मेहरारून का तू अधिया दामे प दियत हौ, तो घाटा होई जाई। एक काम करो, बालू पेरो बाद में, 2 किलो दइ दियो हम्मे पहिले। हाँ, हाँ, बिल्कुल दीत है। लियो, हलो, पकड़ो। ठीक है, पैसा बिहान देबै। अब लियो, घरहू क धन पैरा होई गए। आज सबेरे सबेरे कौने के मुँह देखेन रहा, लागत है कौनो पनौती के मुँह देखे रहन का। हम तो देखेन रहा, सोए उठ के शीशा देखेउ रहा तू। मने कहा काउ चाहत है, हम ही सबसे बड़ा पनौती हई का? अरे नाही, हम तो खाली याद दिलावत रहन, भुलाई गए हुओ कवन पता। केकर कॉल आइ गए है भैया? हाँ, हेलो। हेलो बनवारी भैया। हाँ, बोल भैया। बनवारी भैया, हम सुखे बोलित है, हमरे मा नेटा खतम होइ गए है, 22 वाला डार देते तो। अरे ससुर नहीं के, रतिया के 12 बजे के बाद फिरू आई जाई नेटा, का करे डारत है? अरे बनवारी भैया, डार दियो यार, नाई तो रतिया नाई बीती। का रे हरामखोर, हजारों साल से हैं मनई यह धरती पा, और मोबाइल तो अबहीं 8-10 साल से चला है। तो का पहिलेन के मनइन के मोबाइल नाई रहा तो का रात नाई बीतत रहा? तू यार गीत गाना ना बताओ, डारे क हुए तो डारो, नहीं मना कइ दियो। नहीं, हमरे पैसा नाई है। अरे यार, तू कमात हौ। तो का तू भीख मांगत हौ? अरे हम कहेन आम वाम बेचे होबो, कुछ कमान होबो। तू ही खरती और हमरे घर मा परिवार नाई है, तो का करी वही सबका दी हौदक तरे मून? तू यार घर के गुस्सा बहरे निकारत हौ। रख दियो, नहीं खोपड़ी खराब हुअत है हमार। रखब ना तो काउ तहार परबचन सुनबै? 22 वाला नेट डार दियो, फ्री के आवत है जैसे। ऐसा है बड़के बप्पा, सोम के धन चंडाल खात है। हाँ तब का, देखत है, आपन बचावत है ससुरऊ, अपना नाई खर्चा करते। तोहरऊ तो अबहीं की है एक मिली खाई गई। देख कल्लू, वैसे भुकभुकी चढ़ी है और न चढ़ाओ। देखो, दिमाग तो खराब ना करो, नहीं फोनवा में घुस के मारब। मने भांग वांग खाए हो का? अरे झिनकू क अम्मा तू? लाती के भूत बाती से नाई मनते। अरे, अरे, हम जान नहीं पायन कि तू हुओ। हम आइत है यही लागे, तोहार मति गए है मारी। अरे, यतना तेज तो बुलेट ट्रेनवो नाई चलत है, जेतना तेज तू आई के पहुँचियो है। लागत है तुहैं आपन जान प्यारी नाई है। अरे झिनकू क अम्मा, तू समझतिउ नाई। हाँ तब का? नाई, तू ढेर समझदार हो तो समझाओ। अरे उ बात ऐसा भय ना, सुखवा फोन कइके कचुआए रहा। अब भुकभुकी चढ़ी रही, वही बिचवा में लगाई दिहु तू। और हम जान पायन नाई। मने हमरे बोली मा और सुखवा के बोली मा तनिको अंतर नाई है का? अरे लेकिन तू पहिले बोलिउ कहाँ? हमार बोली तुहका सुनातै कहाँ है? अरे अच्छा खड़ी न रह कलुआ, कुर्सी दे बैठ जाए तोरे बड़की अम्मा। कुर्सी कहाँ है? अच्छा हाँ, कुर्सी पिछले हफ्ता बैठी रही तो टूट गई रहा। फिर केहो बेइज्जती हमार? जेकरे इज्जतिये नाई है उनके बेइज्जती का होई? हम तोहरे लगे फोनवै न लगाई, लेकिन का करी, मजबूर हई। तो का करे लगाए रह्यो? लगाए रहनी है पूछे खरती कि काउ बनाई। तोहरे पूछे जाचे है बेकार, जवन तोहार जीव कहे बनाई लियो। काहे, ऐसन काहे कहत हौ तू? अरे जवन हम्मे पसंद है उ तुहे बनावे के नाई आवत है, और जवन तुहका बनावे के आवत है उ हम्मे पसंद नाई है। तो चाहे जवन बनाई ढारो, खाए का हम्मे मजबूरी मा है, क्योंकि जीना अगर जरूरी है तो पीना बहुत जरूरी है। चुप बे, खाना बहुत जरूरी है। तैं और ससुर आगी मा पेट्रोल डारत है। पहिले तू ऐसन नाई रहो, अब तू ऐसन होई गयो है ये झिनकू के बापा। तू बदल गयो एकदम। हम्मे तो लागत है कौनो कुछ कई के खवाई दिहिस तुहका। अरे कुछ खवाई नाई, भूखे हई सबेरवै से, यही लिए भुकभुकी चढ़ा है हमरे। अच्छा बड़के बप्पा, अबहीं किहे जवन काकी 2 किलो अमवा लई गई है उधार, वह पैसवा कब दीहैं? अरे वह पैसा नाई दई गईन है, हम तो कही तोका दिहिन है बे। अच्छा, तो काकी लोगन का उधार बाँटत हौ तू? अच्छा बड़की अम्मा, हम्मे एक ठो डाउट है। कवन चीज, बताओ? ई है कि उधार लिए के बाद अगर लेडीज हंस के मुस्कियाए के चली जाए तो पैसा उधार वाला मिली कि नाई मिली? नाई मिली, बहुत मिली है करथी। तब तो बड़के बप्पा के 2 किलो आम के दाम गए। तब्बे तो हम कही कि इनके घरहू क धन पैरा काहे हुअन जात है, तब्बे तो हम कही ये बर्बाद काहे हुअन जात है। तू खाए खाए किहे दियत हू हम्मे। चलो घरे तब हिसाब किताब बैठाइत है हम। ना रही बांस ना बाजी बांसुरी। हम्मे मार डरबू का? अरे नाही, ना रही दुकान ना लागी घाटा। अच्छा, हम तो कही हम्मे निपटाई देबू आज।